हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, जय माता दी, राम राम। तो भैया, आप सब देखें, मंगल सिंह प्रधान के रोल करत हैं। वाह। महेंद्र काका, आप कितना रोल करता है? हम दादा का रोल करते हैं। अच्छा, अच्छा। हाँ। निरहू भैया, आप? हम प्रधान जी के मुनीम है भाई। अच्छा। और का? मुन्नी बदनाम भाई, प्रधान तेरे लिए। तेरे लिए, बात सही कहे। हाँ। जब प्रधान जी हमार खुश रहे तो मुनीमो खुश रहे, पूरा गाँव खुश रहे। बहुत सही बात। अरे तो खर्चा पानी कुछ करी प्रधान, पूछा? प्रधान? अरे हमारे प्रधान के मोछ रहे खड़ी, चाहे छोट चाहे बड़ी। बहुत सही। का समझत हुआ? तो भैया, आप सब DKS comedy कल आपके 4 बजे देखे के मिले आप सबके। तो भैया निरहू। का भैया? कुछ बतावा भैया के, सुनावा। कहा ये सब परधानिया तू जितवा परधान हो, ये सब परधानिया। और जब 5 साल आए तब देइ लगबा ध्यान हो, ये सब परधानिया। तू जितवा परधान हो, ये सब परधानिया। लेकिन ऐसन ऐसन काका रही ना वोट दे वाले, तो नंबर 1 तू लड़ाई करबा, यो जान ले। तो भैया नमस्ते, प्रणाम, जय माता दी, राम राम।